बोलो गणेश भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बोलो गणेश भगवान की जय। तो जजमान, श्री गणेश जी के प्रतिमा पर अब फूल और अक्षत चढ़ाए देउ। जय गणपति जी महाराज। और साथे साथे 151 रुपया चढ़ाए देउ। लेव पंडित जी, चढ़ाए दिहन। अब दोनों प्राणी हाथे मा दूब और अक्षत ले लेव। ले लिहन पंडित जी महाराज। अब सभै अपने मन ही मन मा गणेश भगवान के ध्यान करो। गजाननं भूतगणादिसेवितं, गजाननं भूतगणादिसेवितं, कपीतजम्बूफलचारुभक्षणं, कपीतजम्बूफलचारुभक्षणं, उमासुतं शोकविनाशकारकं, उमासुतं शोकविनाशकारकं। नमामि विघ्नेश्वर पादपंकजं, नमामि विघ्नेश्वर पादपंकजं। गणपति जी महाराज की जय। तो जजमान, अब ध्यान भंग करो सभे। अब 151 रुपया धरती मैया का चढ़ाई देउ। का हो पंडित जी, कहो रहा कि 400-500 में पूजवा निपट जाई। हियाँ महाराज हम 1000 रुपया के छुट्टा कराए के बैठन रहा, लागत है आधी जेब खाली होइ गए। अरे बच्चा, दान करे मा संकोच ना करो, दिए वाला तो गणपति जी महाराज हैं, यही से निसंकोच दान करो भैया। अब यही बात पर 121 रुपया चढ़ाई दियो। अब एम्हा का देखत हो झिनकन के बप्पा, चढ़ौतियो नाई? का करी हो जौन कमाए कमाए धरत हो? का रे मुटकी, हमरे जेब में एको रुपया धइ दिहु है का, जौन कहा थी हमसे? कब्बो याहू कहू कि तुहू रुपया बटोर के धइ लियो? हे पंडित जी, हम जितने में कहन रहा, तू उतने में पुजवा निपटाए दियो महाराज। अरे पंडित जी, गणेश स्थापनवा संपन्न करावा जाए, दान पुण्य वाला तो आपका मिलबे करी महाराज, अतना ले थोड़े है। अबहीं तो हवनियो तो करावे परी तुहिन का। गणपत जी नीके नीक 5 दिन पार करें। पंडित जी, तुहका तो हम हर दान दक्षिणा देबे करब। महाराज, सब्जी पूड़ी तो महाराज फिक्स है तोहार। हाँ तो जजमान, ऊ जवन अक्षत और फूल हाथे मा लिहा हो, वह का अब भगवान का चढ़ाए दियो। होई सके तो 100-50 दान दक्षिणा चढ़ाए दियो। हाँ माता जी, ऊ तो हइये है, ऊ तो जनते हैं कि पुड़िया सब्जिया हमार फिक्स है। अब गंगा जल छिड़क के पवित्र कइ दियो। पवित्र कइ दिहन महाराज। अब का करी महाराज? तो श्रीमती जी, अब गणपति भगवान का लड्डू के भोग लगाए दियो। महाराज जी, भोग लगाए दिहन। महाराज जी, भोग लगाए दिहन। अब गंगा जल के पान कराए दियो। लाओ हो झिनकन के बप्पा, तनी गंगा जलवा दियो हो। लियो मोटका, गंगा जल लियो। हे भाई, काउ बताई हम ये पंडित महाराज का, ना जानी कब तक पूजा करवइहैं। कहा मोटकी से हम कि चाय वाय बनाए के दे दियो, एक आध लोटा हम पी लेई। अब पेट में ऐठन होए लाग, तो पूजा में काउ मन लागे भाई। गणपति जी महाराज, आपका तो लड्डू मिल गवा, अब महाराज हमरो पर दया दृष्टि करो भगवान। अब लागत है हियाँ निचवे निचवे एक आध लड्डू इधर सरकाई का। हे बड़के बप्पा, हमहू हन पिछवा। भक सारे चिंटुआ, सारे तू सबेरे से चार थरिया खाना खाए के बैठे हो, अब हल्ला मचावत हो, हमहू चाही बड़के बप्पा। सरऊ चुप्पे बैठे नाई रहत है, ये चुप्पे बैठे रहो चिंटुआ सारे। अब्बे पुजवा संपन्न होइ जाई, तब मिली वही लागे तुहू का प्रसाद। ए बड़के बप्पा, हमका लड्डुआ ना देबो तो हम बड़की अम्मा से बताए देबे कि बड़के बप्पा लड्डू चोराइन ही। रहा देव सरऊ, हम खाबे ना करबे। तो बताओ महाराज, अब का करी? तो भैया, गणपति जी के स्थापना पूजा अब संपन्न होइ गवा। हाँ महाराज। तो भैया, अब गणपति भगवान के सभे आरती कइ डारो। जी पंडित जी। अरे लाओ रे मझिला लाओ, आरती का थरीवा कहाँ धइ दियो है रे मझिला? वा हुएँ रखे ना बड़की जिज्जी थरीवा, तोरे बगलिए मा धरा है। कहाँ है रे थरीवा? हमें तो देखाई नहीं पड़त है ई। हे जिज्जी, वही बगलिया देखो, जिज्जी वही बगलिया। अरे जिज्जी, या हियें रखा है, रुको देख थरीवा, लियो। तो जजमान सभे अपने अपने जगह पर अब खड़े होइ जाओ और गणपति भगवान के सभे आरती कइ लियो। बोलो गणेश भगवान की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती पिता महादेवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंती चार भुजा धारी, एक दंत दयावंती चार भुजा धारी। मस्तक पे तिलक सोहे मूस की सवारी, मस्तक पे तिलक सोहे मूस की सवारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। अंधन को आँख देत कोढ़िन को काया, अंधन को आँख देत कोढ़िन को काया। बांझन को पुत्र देत निर्धन को माया, बांझन को पुत्र देत निर्धन को माया। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती पिता महादेवा। माता जाकी पार्वती पिता महादेवा। बोलो बोलो गौरी नंदन गणेश भगवान की जय। महाराज, आरती तो संपन्न होए गवा। महाराज, अब का होए? बच्चा, अब सबका आरती दिखाए दियो और प्रसाद वितरण कर दियो सबका। अरे मोटकी, गणेश भगवान का एकाध ठो गीत गौनई भजन गाय दे, नाहीं तो प्रसादवा पाए जइहैं तो सब कोई तुरंत चल देहैं। हाँ बड़की जिज्जी, एक ठो सुनाए दो भजनिया। बोलो गणपति भगवान की जय। गजानन आई गयो मोरे अंगने में, गजानन आई गयो मोरे अंगने में। ब्रह्मा जी आए संग ब्रह्माणी लाए, ब्रह्मा जी आए संग ब्रह्माणी लाए। ब्रह्मलोक समाई गयो मोरे अंगने में, ब्रह्मलोक समाई गयो मोरे अंगने में। लक्ष्मी जी के संग में विष्णु जी आए, लक्ष्मी जी के संग में विष्णु जी आए। बैकुंठ समाई गयो मोरे अंगने में, बैकुंठ समाई गयो मोरे अंगने में। उमा के संग में शंकर जी आए, कैलाश समाई गयो मोरे अंगने में, कैलाश समाई गयो मोरे अंगने में। गजानन आई गयो मोरे अंगने में, गजानन आई गयो मोरे अंगने में। बोलो गणेश भगवान की जय। गणपत बप्पा मोरया। मंगल मूर्ति मोरया। एक, दो, तीन, चार। गणपत बप्पा की जय जयकार। बोलो गणेश भगवान की जय। तो भैया बहिनी सब लोग, हमार ई अवधी कॉमेडी गोंडा के बोली गणेश पूजा महोत्सव वीडियो आप लोगन का कस लाग, कमेंट कइके और लिख के कमेंट बॉक्स में जरूर बतावा जाई। हमरे ई वीडियो मा का सब कोई शेयर कर दियो, कमेंट कर दियो, लाइक कर दियो और अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का आप सब भैया बहिनी लोग सब्सक्राइब कर दियो और बगल में घंटी वाली बटनिया दबा दियो, तौने से हमार अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो के नोटिफिकेशन आप सब भैया बहिनी तक आसानी से पहुंच जावा करे। आप सब भैया बहिनी के स्नेह मिलत है, प्यार मिलत है, आशीर्वाद मिलत है और हम सभे नवा नवा, रोज रोज नवा नवा एक से बढ़ के एक अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो बनाइत है और आप लोगन के बीच में पेश करित है। तो सब भैया बहिनी लोगन के हमार नमस्कार। बोलो गणेश भगवान की जय।